हाँ, इनके करे का भा हो? अरे देखा, डॉक्टर इहे नहीं है ना बुढ़ऊ। का भा हो? बुढ़ऊ? का खाए ले रहेन? अरे खाए के सब्जी, चावल, रोटी खाए रहनी है, और का खइहैं? और उतनी ऐसा सुई लगा। मुर्गा उर्गा ना खाई ले रहन का डॉक्टर? उ नाही, मुर्गा ना खा रहे, उहे बना रहे सब्जी चावल रोटी। अरे लुढ़ुक जइहैं 4 दिन में, इनका नसा सिस्टम कुल बंद हो चुका है। ऐसा सुई लगावे, ऐसा सुई लगावे जो डायरेक्ट बता तो, पहला कितना कहाँ रहा तो, बुढ़ऊ लुढ़ुक जइहैं तब तू आवत जाबा। बुढ़ऊ लगाओ तो जल्दी। बुढ़ऊ बुढ़ऊ करत हूँ। अरे भैया रे, कमल, अरे, अरे बप्पा रे, अरे भैया रे, अरे राम रे राम, अरे बप्पा रे, कमल। तेजी से लगा दो। कमल है रे तै? अब आराम हो जी, डॉक्टर है हम। हाँ? डॉक्टर आई नहीं, दवा। अरे डॉक्टर भेजे रहे आने तो जगावे चाहे नहीं, डायरेक्ट काहे सुइया चोक भेज करे? अरे जगावा। कब ना पता रहा? हम डॉक्टर है, डॉक्टर। डॉक्टर है तै हम का बताई? डॉक्टर है, ठीक है, तो ऐसे डायरेक्ट लगाई जाता सुई? तो कैसे लगाई जाता? कितना बिना सुइया लगाई हमार? पेट झरता? हरा हरा। अरे, तो पेट तो झरता ही है, बाप रे बाप। अब का बताई, अब आई है तो तै खुदे चेक कर ले ना। हाँ, पेट झरत जौन हल्का फुल्का झरत है, लेकिन इनका पूरा देहिया कांपत है, पिरात है, उठ बैठ ना पावत है। पेट झरत बने तो इनका कुल हरा कांपा कुल। अरे बाप रे, सब सुई लगाए श्री रामू। अब लगाई दे काखी? नहीं, नहीं, ते रह दे, रह दे। कि बोतल लगाई अब? बाप रे। हाँ, लगा, पानी चढ़ा, पानी चढ़ा। अरे राम रे राम। तनका ताकत हो जा सही। कवन डॉक्टर आई ना, बिना बताए लगाई देता। पानी हो पिए वाला। पिए वाला पानी हो। अरे बाप रे बाप, अरे राम रे। अरे कवन डॉक्टर आई लिया इलाज करे चाहे, पहले पहले पनिये पियत के एके का करे जाए, एकर दिमाग उमाग खाओ। ये पानी चढ़ा दी का इन्हें? ठंडा एकदम मस्त पानी फ्रिज में के। का? पूरा शरीर के इनका ठंडा ठंडा एकदम। अरे, पिए वाला पानी चढ़ाबू देही में। जवान लवंडा ठंडा ठंडा रात है एकदम। अरे राम रे राम। हो जाई बुढ़ऊ। बुढ़ऊ जवान लवंडा ना करे, एक बार बुढ़ऊ बुढ़ऊ के रहे। जैसे वो पानी, ऐसे ही पानी। ई चढ़ाई तो और सही रही, ऊ चढ़ाई तो धीरे धीरे। अरे तो एके तो हम पी ले थे खुदे ऐसे। पी ले बस बह जाई, ऐसे चढ़ाई तो नसे नसे फैली। अरे राम रे, करे कौन एके पकड़ के डॉक्टर आइन लिया है जौन तोहरी ओर हऊ है लिया, इमने का परी है जब हम लियावे। ई पता नहीं कहाँ से आए हो रे, इलाज कर दवाई दे हम बस। अरे राम रे राम। नहीं पानी चढ़वाल सही रहे। बाप रे, बहुत पीरा सरवा का बताई, छेना सरवा झूठा ही खाई ले जाए बराते में। अरे राम रे। आय? का भाई? छेना खाए हा? हाँ, और का? छेना खाए यार, जगह ना तो सही चपकी चपका मचा, बता। खाली तू पागल हौ, छेना खाए है ना कहा। छेना खान का चपकी चपका मचावत गए, तो सब तू बेराम है तब। बुढ़ऊ हमार है। बुढ़ऊ हराम। 10 ठे खाली जगह 10 ठे खाली छेना खाए रहे बस। 10। ई का हौ? ई का हौ? पानी चढ़ावत है। अरे राम रे, पानी अब वहाँ चढ़ाई जरूरी है? नाही, जब ठिकाई जावे तब चढ़ाई। अरे बाप रे बाप। दा। अरे राम रे राम। अरे बस कर, अरे बाप रे, अरे मैया रे, बस कर रे, अरे बाप रे। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक। अरे राम रे। पानी काहे तेज कर दू भाई? अब पानी जाए सही। अरे राम रे, अरे। मर जाएंगे जी। अरे हमारी मैया मर जाएंगे बुढ़ा। अरे, तै डटराई नहीं की है, भाई? सीलो, सीलो चढ़ाई दे ऐसे, न मर जाएंगे बुढ़ा। अरे बाप रे। एक सुई और लगी बाबा तो। लगावा, तुरंत लगावा ना। एक काम कर, सुई इतना जिन लगाओ हम, अरे बाप रे, एक के लगाए दे, बिना बताए। होई तब? आय? आराम कैसे? आराम हो जाए, पानी चढ़त ना, अरे लेकिन तू छेनवा कहाँ 10 खा ली है? अरे राम रे, अरे तेरी डॉक्टराइन के करे, डॉक्टर है, पागल है, जहाँ नहीं तहाँ चोट देत है। होई, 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 होई। एकदम महापगला यही कहत है। अच्छा बता, तू खाए का रहा? अरे आय? का खाए रहा? कहाँ पहले छेना खाए रहे तब? अरे राम रे। सूजी का? सूजा नहीं का? अरे बाप रे, तू तो उठ बैठ नहीं पावत रहा ना। करे, ई कहाँ त ई पाइपिया चोके है? अरे राम रे राम, अरे बप्पा रे। करे, दुई किसिम का, अंगुरी में लगत कानी वाली, एक नसी में लगत, नसी में पर पिरात रहत, हम अंगुरी में कोच दे है। अरे बाप रे, डायरेक्ट ना, पाइपिया डायरेक्ट हला दे हैं तोरे। अरे बप्पा रे, करे सब नसी में लगावत है, यहाँ सेट लगाई त अंगुरी में। हर, हर, हर बहत रहा ना पेटवा। तो रोकल जल्दी जरूरी रहा ना हमें। अरे डॉक्टर हमें तू है। हाँ, सही बात, एकदम सही बात है। हाँ? ई का छेना खाई ले त डॉक्टर हमें तू है चिल्ला था। छेना। तही है पागल, पागल डॉक्टर है तही। चुप रहा, चुप रहा। छेनवा गेर खाए रहा। का का खाए रहा? बरती करे का का खाए रहा? अरे जौन सब खाते बना रहा, पनीर, पूरी। तू तो सोचा फ्री मिला, कुल चाप ले इकट्ठे, चाप संते तो बहावत है। अब हाँ, तो लगावत है रुपया। तोहे बरात मिले तो जाबू तो खाबू ना। हम तो खाली नाचे। सही बात है, ई सही बात है, जब बरात जेके मिले उ खाबे करे। तो लेकिन के खाए रहा? अरे ज्यादा नहीं, 10 ठे खाली खाए रहे बस। एक तो मने खा, 10 ठे खात है एकदम, अरे बाप रे। खाना कितना खाए रहा? हाँ? खाना? अरे 15 ठे कचौड़ी रहा हो, 20 ठे पूड़ी, ओकरे बाद पापड़ बना रहा, 8-10 ठे खाए रहे, और दाल चावल खाए रहे, पनीर खाए रहे। देखे में तो बड़ा पातर दुबला है, पेटवा फाटत नाहीं तोहार? नाही खाए है ना, अरे तबे तो पेटवा ही झरत हमार। तब झरावत रहा, का करे हमें बोलावा लिए तब? डॉक्टर है तई में? हाँ, है। हाँ? करियवा छेनवा खाए रहा कि उजरका? हाँ? कहे हो तू कैमरा ले गया होई, खींचे आई हो करियवा उजरका खाए रहे जवन। हाँ, बहुत सही। लेकिन मोबाइल लिए रहा ना। पागल तई जैसे वैसे डॉक्टरियो के लिए आई। अब हम कोच दब गाड़ी फिर सोई। अब कोई बकरा दे ताटे रहे, बेहोश हो जाबा, पूरा दिन और रात ना उठे पाइबा। नहीं, तू रहे दे महारानी, तू जा। हम यहाँ पाइप तेज कर दे, 10 में चढ़ जाए। अरे यार, ये पागल अगल हम लूडो जइहे बुढ़ाऊ जल्दी आए। पगला यही का रे? आखिर मैं जब तक बैठी रही तब तक। चुप रहा, चुप रहा, चुप रहा। अच्छी बताओ तू। हाँ। बारात करे गए रहा, हाँ। घरे से का खाए के निकला रहा, वहाँ का खाए रहा? ये कुछ ना खाए गए रहे। अच्छा, ना खाए रहा। सब्जी चावल रोटी बनाने के खाए रहा। अरे तो थोड़ के खाए रहे, तुरंत ही चला गए बराते। कब है? हैं? तो कब है? बराते गए, पहले नाचे ओचे थोड़का आराम से खूब। कैसे तू नाचे हो इतना झलरे मलरे मते ना? अरे तोरिक नाई लवंडिया, कितना हम नचाए दे, बतावत हो नाचे। अरे, अरे हमार टेबलवा तो हम तोड़ देबे का? हैं? सड़लहा जैसे तू, वैसे सड़लहा तार टेबल, सड़लहा तार खटिया। ए पर ना बैठ सकत हो, ए पर बैठ। नाही, हमारे बुढ़ऊ बियाह के निशानी हो। अबे तक चलत हौ? और का, ओके अपने लगाई रखे रही था हमेशा। देखा, कितना उम्र का है? हमार होइ गया हुआ 80 साल लगभग। देखत ना हो, यह बेचारा बुढ़ाए गया हो, पूरा पिरकी भरा है, चिरवाएन है। तो तू बताई बा, हम दवाई कराए, बहस कराए तोरे घरे के। अच्छा बैठा, चिल्ला जिन, कपरवा हमार जिन पिरवावा, बैठा ही। ई कबले चढ़ जाए पनिया? 2 घंटा लगे। अरे राम। नसिया तोहार पति से चपक गई, हम कहा थी? चपक गया ना, नसिया चपक। का करे, एम्मा लगाऊ, अगर सेट लिया हो तो मोटकी नसी में लगा हो तो जल्दी चढ़ जा। तो बुढ़ाई गया, नसिया जल्दी ना मिली ना। अरे लेकिन ना, ये बतिया हा, अगर पतियल के मस्थुआ रहा, सुई पतियल के रहा, तो और धीरे चलत, और कम से कम 4 घंटा में चढ़त पानी। ई मोटकी पाइप अंदर घुसेर दे हैं और तेजी पानी जाता, दर चढ़ जाए। एक काम करी डॉक्टराइन, ये पाइपिया उपार के मुँह में लगाई ले का, जल्दी चढ़ जाए पानी। गड़िया में डालना बंद हो जाए, बहाव जन बहात हव। का बोला तू कुछ? डॉक्टर हमारे तू है। हाँ, जब से यहाँ है, एकदम दिमाग के दही दही बनाई दे है। हम पूछे थे, तू बाराती में खाए का रहा? तो तू बतौते ना है। हम बतावत है, उहाँ गए ना, पहिला नंबर ना, उहे बताए ना, नाचे ओचे रहे, पहिला नंबर गए, तो छेना खाए रहे। कई ठे खाए रहा? हाँ? उहे 10 ठे खाए रहे। यहाँ के पानियो पिए के खनाए पावत, 10 खाए रहे। आगे बोला। हाँ, तो 10 ठे खाए रहे, और तो का खाए रहा? हाँ? छोला, चाउमीन, चाट जौन रहा, उहे कुल खाए रहे पूरा। छोला, चाउमीन, चाट, मतलब, तो पेटे कितना मया रहा, स्वाद लेवे कितना मया रहा, अपने जीव के ना मया रहा। समझत ना हो तू, जब भी आदमी बराते जात है, केथा बिना जात है, ये खाही पियही बिना ना। पेटवा फाड़ के, पेटवा में भरला, गड़ियो में भरला, मुँहो में भरला, ना इकट्ठा है। तू का बोलत है? तू ना जा, तू केहू के बराते उराते में ना खा तू का? एक खाई, दो ठे खाई, इतना ना खाई। अब हम पूछे, हमें भी तो ना लिया, कहा ना, बच्चा ना रहा, अब मैं चाप के आया 10 ठे। अरे, तो केथा में लेके आई, हैं? जेबो उतना बड़ा खाओ। ये भगवान, जेबो में डालब ते ना रसा चुए पूरा कपड़ा में। तो भल में कचराई जाता है। कचराई जाता। हमार छुट्टी करत हम जाई के रही, तासे के कौगाले सुनी बहस। हम पानी तेज कर दे, अगर चुप रहबा। अरे यार, लुड़ुक जइहे यार, तू काहे अपने आप को मस्तिराना दिखावत भटा यार? देखा, तार पता तो हम मारे चाहत है, ठीक ना? ई तो पहिले से चाहत है, सोचत है मर जाए जल्दी से। अरे तो जल्दी मोटाई जाबा, तोहरे बुद्धि ना। अगर तोरा दवाई करे के पैसा ना हो ना, तू लुड़ जाबो ना, तो कतार तेरही कैसी होई? पहिले तेरहिन पे आएगा, पहले ठीक जियावा करा। हमें तेरही की चिंता तू जिन अगर ऐसे गजगजाबा, गलगलाबा, तो रचको ना ठीक होबा। अगर शांत से सुता रहबा ना, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे पानी में चढ़ी ना, नसई नस, नसई नस, तहार ना रेंगी। हे बुढ़ऊ। एक इतना जान लू, हम एदैया पारी अगर मरब ना, अगले जन्म में डॉक्टर बन के हम आइब, और तोहे बुढ़िया जब बनबू ना, तो तोहार इलाज हम करब, तब देखू तू कैसे करी हम तोहार इलाज। अच्छा, राती फेविक्विक भी आई रहा ना? हाँ? राती फेविक्विक भी आई रहा? नहीं। फेविक्विक का करब? तोहरे है मुँह में चिपकाए दे, ते दाने से ठिकाए जाता, और बोलता ना था। तै के चोपाई रे, तै खुद चोपराव, हमार मुड़वा तै जिन पिरवाव। ए डॉक्टराइन, कई तक पढ़े हो तू? अगर हम पढ़े ना रहे तो हम डॉक्टराइन कैसे बने? कैसे डॉक्टराइन बन जाई? डॉक्टर तो हमहू बन जाई, अब हाँ तोहइ हम सुई लगाई देई, ई चढ़ाई देई पानी। बीमारी कवन है, ऊ बताइबू हम्मे? तो हम बीमारी ये धरे है, कलरा होई है। इतना जन सक्से रहा, कलरा होई है। कलर होई है? कलर नाहीं, कलरा, कलरा जो सबका तो हइये धइले कलरा, ओका कहथन कलरा धइले। जौन चापा है ना ढेर के, वही से। आइटमवा। कौन आइटम हो? छेना, चाउमीन, फुल्की। अरे राम रे। कलरा होई तब तोहर चला ना। अच्छा, तू दवाई ववाई दे, रहा दे, तू अब जिन बोला, दवाई ववाई दे, हम्मे बात। आई दे। काउ दे? अरे तो दवाइया पहले करा, तोहे पैसा जा, हम लिख देते, तू मेडिकल से दवाई ले ला, बाकी कुल के हमार दे दे पैसा, जौन घरे आए ओकर रिचार्ज बना हो, पैसा दे दे ना। मतलब हम तोहार रिचार्ज कराई? ए भगवान, रिचार्ज मत करो, जब हम रिचार्ज मत तबे हम तोहसे पूछे है कई तक पढ़े और चार्ज ओके कहा थे रिचार्ज। चली जा घरे, हम पहुँचाई दे पैसा जब ठीक होबे, ठीक ना? जा, जा तोहर पहुँचाई दे पैसा। हमार आवे जौन रिचार्ज भा ना, के दे दिया। रिचार्ज ना कहते। अरे हम समझा, चार्ज। हाँ, हाँ, जा। दे दिया। एक्शन। करते डॉक्टर हो जाई का? हाँ? तनी तू ना हम सीख ले है, इनका देखी देखा। अब तोहार चार्ज न मिले। जा, जब यही डॉक्टर हो गई तो यही लगाई ले। गाड़िया में कुछ, कुछ ले आवत है। जा, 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 तोहार पैसा दे दे हम जौन होई। ए, सुई देता हम लगाई दिखाई दे। नहीं, नहीं, तै रहे दे, तै रहे दे, तै। तू जा, हम सुई हमें ना लगा। और तहु जो हट, हट, पानी चढ़ जाए, देखत रही, चढ़ जाए, त निकाल सुई लगाई दिखाई दे, तो मऊ डॉक्टरी कहता उसको नौकरी देखा, दवाई देता, सही करता। तू जा गोबर वाली नौकरी पहले करा, गोबर उठावा, भाई सुबेरे से आ गया हो एक कई पे, और बाकी रहा दे कुल। अब तेज कर दे। अरे, अरे राम रे, बहरवा निकल। अरे राम रे, ना डॉक्टर हन पागल भाग तेरी। अब चलता ही सुतब, देखी जाए, शाम के चलब हाजमोला खाए लेबे, बस पेट सही हो जाए।